अरे साहब, हम चैनपुरा के नेता हन। नेता हो? अरे भैया, उठी ना। अरे दादा। अरे, अरे भैया। कवन मेर उठो यार? रुका रहा। चलो। बहुत मारिस आओ, यार। भाग आओ, लेकर चलो। बहुत बुरा मारिस। हाँ, मार दी कि दे दे पूरा। मार दिस। चबिया का होइ गया यार, स्टार्ट करे नेताजी, नमस्कार। नमस्कार। और का हलिया? ठीक है, बताओ। हमार हलिया एकदम खराब है, नेताजी। का होइ गए? अरे पटीदरवा हमरे एतना एतना मेड़ रहा, मोट कन्नी देखबे के रहा। हाँ, वो कच्चू सही दिया मेड़ रहा। हाँ, वह है। तो वो काट के एकदम छितराए देसी। अरे यार, अब गरीब इंसान है, तई भर काट लिस होई तो का बिलाए गो वहाँ? कहनो गरीब है कि जितने गरीब है उतने गली जाए वो। हाँ। तब, अब तो बेसी बात बतवात है यार नेताजी। तो का है, का चाहत हो? का चाही तो का मारे खाए मैं। यार, गरीब इंसान का मारे तो का पइबो, हम ना जान पाई। बहुत कुछ मिली मारे। हैं। बहुत पापी आदमी है यार। देखा तो उतना मोट मेड़ रहा। हैं। तब छितराए दे मार बात है, भाथर कइ दे। तो गलत तो किहन है। हाँ। तो जाओ मार गिराए दियो। हाँ। और जौन होई तौन हम सब निपट लेबे। निपट लेबो ना? पक्का। थाना तक बात जाए तो जाए थाना पड़ेगा। यार, थाना अपने हिस्सा अंडर में रही यार, थाना में का कइले हैं यार? चलो ठीक है, तो जाए तो मार लेथार दे तन वहीं। जाओ, मार गिरा दो, जौन होई तो समझ ले, जाओ। ठीक है, चलिए थाना। चलिए देखी तो रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे। देखिए, आज नेता कहिन देबे कि इन्हें आज मार गिराए देबे इन्हें। आज देखा जाए जौन होई जौन तो। कहो। ए, या भौरे डारत है। रुक, है। का काट के आज गिराए देबे यार। ई का करे डारत है रे, है? बाहिर वाहिर है का भैया? का करत है रे? ई का करत है? तो काहे मारत ही तै रे? हाँ? तो काहे मारत जाते तै का? का भवा था? गोहराई तंत्रा, गोहरायन है। तो कनवा से कम सुना मने मेढ़िया देखो कहाँ रहा, कहाँ कइ दियो है। कहाँ रहा? मेढ़िया यहाँ हियत रहा कि हियत रहा है? मेढ़िया यहाँ से रहा, यहाँ से। ये खत्म। मेढ़िया हियत रहा कि यहाँ हियत रहा या इसी से? का मतलब हुआ का है? मारे कपिया, कपिया यहाँ हिया पहुँचाए दिया था वहाँ। हाँ। बेसी बात बतवा था। बेसी बतवाई था? अब भाई मार लेठाई दे भाई, ये पे। ये फरुआ से मार देब, कट जा बुजुर्ग तय। मार, मार तय। हाँ? अरे बाप रे, हथवा तूर दिए रे दादा रे, बाप रे, सार तूर दिए हथवा तू सार दे, हेलो रे बाप चले रे। थाना, देख लियो मैं। अरे दादा रे। लोटा में ही। अरे बाप। भाग ले हम। अरे बाप रे दादा रे। नेताजी कह देबे कि ना। अरे बाप। अरे बाप रे, हथवा तोड़ दिए रे दादा। लेटरिन का आई? नेताजी, नेताजी। काय हाथ मार के गिराए दिहन हुआ। ये का? वही का। पोकाया का? हाँ, पोकाया का। मारे मिटाए दियो तू यार, हम का बताई? मार दिया नहीं, अभी हथवा टूट गए एकदम, लटक गए एकदम। अब तो यार झेलो चल का है। अब हम में तो झेला ही खा, चलो, अब चलो कोई थाने पे यहाँ पे। अब थाना अब तो चले ही पड़ी नेताजी। लेटरिनो ना करे देबो, मार दिया ना, इतना लब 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 झोरत है। ऐसा, ऐसा झोलत है, ऐसा लब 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 लब। तो तुम मारे मनई के तो हथाही ना होई। तब? चलो काम करो, पहले थाने चलो यार, लेटरिन बाथरूम के मारो कुछ नहीं। हाँ, चलो ना आगो। आओ, भाग जाओ। चलो देखा जाए बाद में यहाँ। आओ, नेताजी, बहुत बुरा हाल हो गया। आओ भक्त। देखो, हमार सबके आज से नवा वसूल है, कैसे नवा नवा हम ज्वाइनिंग किए नहीं यहाँ, ठीक है? तो अब ना तो यह थाने पर दलाली चली, है ना? अगर गरीब है तो गरीब का इंसाफ मिले के चाहिए, ना तो यहाँ घूसखोरी दलाली सब बंद आज से, ठीक? ठीक है सर। अब कोई भी आई तो एक जान लो कि जे पीड़ित रहा वह आवे, अगर तीसरा आदमी देख लें तो ठीक ना है। नेता लोग के ज्यादा चलती है। नेता लोग के? हाँ। तो आवे तो नेता लोग के लिए हम स्पेशल ज्यादा नया ब्रांड के हम बनवा लेने छोटा। हाँ, तो वही कही, कही नेता लोग ज्यादा आवत है। हाँ। तो ज्यादा खरीदारी उन्हीं नेता लोग के करे है। अच्छा ठीक है, चलो आज से शुरुआत करा जाता है। ठीक है, जी सर। साहब नमस्कार। नमस्कार, का हाल है भैया? बस बढ़िया है। खड़ा हो पहले, कहाँ दावा गया है? अरे साहब, हम चैनपुरा के नेता हन। नेता हो? युवा नेता हन, युवा नेता। युवा नेता? ये हमार मनई हुए। हाँ। ये डंका मार दी से उनका हाथ टूट गया है। अच्छा। अब मनई के हमरे कुछ होए नहीं चाहिए। ये मार दी नहीं, एक आदमी का हाथ टूट गया है। हाँ। और रुपया चाहे जौन लागी, हाँ। लाख 2 लाख रुपया लागी, जौन सब दीन जाई। तुम उस साइड खड़े हो, तुम उस साइड खड़े हो। लेकिन कुछ हो नहीं चाहिए साहब। हाँ। हाँ। और फोटो तो साथ में लेके आए। अच्छा, ये बताओ हमें, वो पार्टी कहाँ है? बस वो पार्टी अउते होई। हाँ? अउते होई। अउते होई? हाँ। उठो, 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 उठो। टूट गया। ये हुआ साहब, ये हुआ। का बा भैया, तुका इन्हें मारी नहीं? हाँ, ये मारा। हाथ टूट गया है? दवा कराए कि नहीं कराए अभी? कराए, कराए। दवा कराए हो? बैठो, तुम बैठो, इधर बैठो, इधर बैठो, इधर बैठो। हाँ, ऐसे बैठो। तुम इनके साथ में हो? हाँ। क्यों मारा इसने आपको? वो तार वार सुलझावत रहे। हाँ, हाँ। तो मतलब यहाँ दूध छाड़त रहे। हाँ। तो मतलब तैसा कट के बस ये मार। क्यों मारा भैया इसको? अरे साहब, ये दो बनाए काटत रहा, मेढ़िया छाटे लियत रहा। हाँ। हाँ, बहुत पापी इंसान है साहब। हाँ। तब? तू यका मारे हो लाठी से, हाँ? बताओ, तब को ना सुनत है। हाँ। वो काटे रहे खप, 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 खप। ऐसे ना है? बहिर है, बहिर ऐसा है। कम सुन पावत है? हाँ। बताओ, जब वो कम सुन पावत बा, तो काहे मारे लागे हो? ना जानत है साहब, अब भैया बताई नहीं, बहिर है। हाँ। तब? तोहार पड़ोसी हुए? हाँ। तो तू ना जानते हो इतना दिन से? अब का पता हम मैं। अब वो मारे के बाद नेता लेके आए हो है। हाँ, बोल चाल ना रहा। कितना दिन से बोल चाल रहा है? अरे, काफी दिन से, बाप दादा से चला आवत है। नेताजी, कैसा आदमी के लेके आवत हो? ई मारबो की, जोकर बेचारे हाथ टूट गए, ओकर और ये लेकर साथ दिया थो गलत आदमी का। अब साहब देखो, हमार बहुत खास मनई हुआ है। अब खास मनई हुआ करे मतलब गरीब आदमी का सताई मारी, हाथ गोड़ टूट जाई, ई दबंगई चली। हाँ, ये तो गलत है, ये है। हाँ? दर दवाई पैसा दवाई दिन का है। ऐसा है ना, अगर पकड़ो, इसको लेके आओ, इधर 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 लेके आओ। ये सब कौन बात हो साहब? पकड़ो तो बताइए। नेता तो चलो, हाँ, बैठो तो, बैठो। ये कौन बात हुआ? हाँ? तो सब नेतागिरी करो, दलालगिरी करो, तो आइए, हाँ? कौन बात है? अरे बाप रे, अरे बाप रे, अरे दादा, अरे दादा, अरे दादा, अरे दादा, अरे बाप रे, अरे बाप रे, भागते रहो, भागते रहो, भागते रहो, भागते रहो। अगर दोबारा सुनो, ए, अपने नेता के यहाँ और अपने समझा दियो, अगर दोबारा ये चला आए यहाँ, ठीक है, तो खैर ना, ये गरीब आदमी मारे, ओकरे बाद आ दबंगई दिखावत है। ये आज के बाद नजर ना आयो, ठीक है? ओकर ले जाके दवाई कराओ, चल। अरे, कराए दे इधर। चल, इधर, इधर, इधर। और नेता कहाँ भाग गया, नेता? नेता कराए। ए, एक काम करो। हाँ सर जी। चार पुलिस लेके जाओ और नेता का उनके घर से टांग लाओ, बुलडोजर चला दो उनके घर पर, है ना? जितना नेतागिरी करत है ना, सब निकल जाए। ठीक है। लेके जाओ, लेके जाओ, चल, चल, मार, फिर सोटा, चल। भैया, चल, आप भाग गया, दवाइयाँ करवाए। अरे, बहुत मारिस भैया, नवा थानेदार है, मारिस पीट डारिस भैया। अब जिंदगी में यहाँ हम नेतागिरी न करबे। लागत है बहुत खड़ूस आवा है दरोगवा भैया, बहुत, अब का बताई। दादा, दहिया भर मारिस तोड़ देत एकदम। अरे, देखा भैया, देखा, देखा। नेताजी ही बैठा, हाँ? अरे भैया, का करिए? का मरले के मरवाई देव, का बताई हम नेताजी, एकदम हथवा हथवा एकदम खपखपाई गए नेताजी। मारिस को का बताई? दहिया गोड़ दिए से भैया। अब ये बैठा रहो तो का तो का करी यार? हमार थनवा पूरा पहचाने क है। अरे, नहीं जाने कि कौन नवा दरोगा आए होई। हाँ। बहुत खड़ूस दरोगा है माई भैया। हड्डी हड्डी यार बाहर कइ दी। अरे, अब का कीन जाए, हम तो कही तो कि तो चलो सब दर दवाई हमरो सब ले ली। बहुत बुरा मारिस भैया। अरे का, ई तार बड़ा पीछे घूम गए है, ई वाला। अरे, मार दी से ना कि, ई तो कहा ऐंठ गए रहा, लेकिन सधुआ लिहन है। एक काम करो, चलो यार, दर दवाई ले लीन जा कहूँ। हाँ। चलो उठो, खड़ा हो। ई का? अरे भैया, उठी ना। अरे दादा। अरे, अरे भैया। कवन में उठो यार। रुका रहा। चलो। बहुत मारिस आओ, यार। भाग आओ, लेकर चलो। बहुत बुरा मारिस। हाँ, मार दी कि दे दे अरे पूरा। मार दी से आगे पीछे हो गया है पूरा सामान एकदम। बहुत बुरा मारिस।